आज बियाह करे होइत, ठंडी न लागत, ठंडी पूरे बीत जात। का बताई, के देखातउ ना अब जंगलवा में। अरे राम हो, इतनी बिकट ठंडी बा, ये हमार शरीर के तक काँप काँप। अरे भाई हो, अरे मेरी माई हो। लक्ष्मण पता नाहीं कानी कहाँ चला गएन। धनुषियो हमार पता नाहीं कानी कहाँ रख देहेन। अब जंगले में ऐसे अकेले घूमत है, शेर बाघ मिल जाए तो अकेले खाइ ले, हम जानते हैं। अब पता नाहीं कहाँ गएन। वाह, ये तो बसवा कोठरिया में बैठे हैं, रुका पूछी। ये सुनो बैठे हैं। कहो लक्ष्मण। हाँ भैया, बोला। के तू बसवा कोठरिया में बैठा है? क्यों रे? पता नहीं, तब जो ठंडी पड़ता है, अरे हियाँ बैठा है, कौनो कीड़े कीड़े काट ले, फिर ही रखबे। कीड़े बिल में घुस गए, ठंडी तो जोर पड़ता है जौन। ये बात सही कहता, ठंडी में कीड़े बेसी ना घुसते। अरे तो चला कुटियो पर अपने बैठे। रतिया देखी कुटियो बाँट डायल। कुटियो बाँट डायल? हाँ, तक चार पाँच आए रहे सारे रावण के दूत, बाँट डायल सारे सब मिली। बतउबो ना क्या तो है, मोबाइल में रिचार्जो ना होए, हम जानते हुए। अरे आज होई एक साल खतम होई। एक साल खतम होई, पैसा कौड़ी है ये ना है। एक काम करी। हाँ, का भैया? मंगलौता चला जाई, आ पुलिस चौकी में रिपोर्ट लिखवाइ देई, ना? हाँ, जा, जा, जा। कह दी हमार कुटिया जौन रहा, जात डाइन। हाँ, ठीक है। अबहीं जाबै। आ एका बतावा। हाँ भैया, बोला। तू हियाँ बाँस के कोठरी में बैठा है और कतौ बैठा होता? हियाँ देखा था, तक थोड़ा बहुत हियाँ पसीने से ओट लागत है। अच्छा, जड़ात है का तोका? इतना जोर जड़ात है, तो कह दे कि हमका स्वेटर बिसाई ना बिसाए पट्टी के मेला में। पट्टी के मेला चलता है, स्वेटर सस्ता है, पूछे रहे ढेर जने से। हाँ। मगर पैसा नहीं है। तोका कह रहे भाभी से मांग ले पैसा, उतना दे मांगे। भाभी के पास कुदई ना है, लाली लिपस्टिक बिदत कहाँ हमका दे दे है, बतावा था। तू हूँ यार, वही बात करत है। बियाह हम फालतू कराए के फंस गया है। हमसे साड़ी बिदावे तो वही पैसा मांगत रहे ना ये। अब कहाँ से तोहका देई, बतावा तुहिन। हाँ भैया, तू सही कहत है। अब जानता है, पहले जात रहे दिहाड़ी करे, 300-400 रुपये पाई जात रहे, अब दिहाड़ी करे नाहीं जात है, तो ये भौजी के चक्कर में। हाँ। एक काम कीन जाए। का हो भैया? ठंडी बचे भी तो चला, पाती उती तोड़ के उहे ओढ़ लिए जाए। सही कहत है। हाँ, हम तो सही कहत है। चली? हाँ, चली। चला आओ, चली। और ये बोरी। का भा देखा? चला। चला। आवा, आवा, ऐसे आवा। कहो लक्ष्मण। हाँ भाई, ये बोला। दुइये जने हैं अपने सब। हाँ, बोला। अरे, अबहीं पतिये तोड़त के बहुत लेट लागी। हाँ, हाँ, हाँ। एक काम न करी, एक काम न करी। हाँ भाई, बोला। हम तो कहते हैं हनुमान बुलाए लिए जाए। बुलाए ले और सार लो ये उड़ी लेते हैं, जल्दी जल्दी तोड़ दे ही। सही कहता है, मोबाइल का। हेलो, बस, अब घंटी न जाता है यह। क्यों रे? हाँ, हनुमान। हाँ। अरे, कहत है राजू रच के ही हमें लगा चला उतर अच्छे काम बात है। हम कतौ आए होई ना पाऊ, पहले बता देता है ठंडी में। अब तू ठंडी में ना आए पाऊ। अरे चलावा मोर भाई, यहाँ भाई रच के चलावा, पाती तोड़े के है। कतौ ना आए पाऊ, ठंडी लागत है बहुत जोर, एकदम जड़ात है। ना आऊँ फिर? ना है। चला ठीक है जी, ना आवा भाई, फिर चलते हैं। ठीक है। चला हो, ना, ये का तन ठंडी हमें लागत है, हम आबो अब ना। चला, आवा, चलिए, हम तो थोड़ी है। हाँ, जा फिर। ए, नहु सब फोन कर दिए, ठंडी में इतना जड़ात है कि स्वेटर खरीदे के पैसा ही नहीं अब हमरे। जाए दोनों भाई आराम से पाती तोड़े अपन। का बताई यार, ठंडी बहुत जोर पड़ता है। अगर आज बियाह करे होई, ठंडी न लागत, ठंडी पूरा बीत जात। का बताई, केउ देखातउ ना अब जंगलवा में, वो ना है, नाहत काम हो जात। बहुत तेज जड़ात बा यार, पैसा कौड़ी ना है, सरवा क जौन है कोट फोट खरीद ले, जौन है पट्टी के मेला चलत बा। सीता, एक काम करी, सीता से याद आए, चली जौन है देखी सीता कहाँ है। अगर आज मिल गई न, उठाए के लइ जाओ, चाहे जे फोन करिहैं, कल नहीं ना उठाओ। मोबाइल फ्लाइट मोड लगाए दे, ओकरे बाद सीता आज पूरी रात लई कोलरा बात करते हुए सीता यही करना। हाँ, जल्दी जल्दी तोड़ ला। तोड़ ले तो भैया। अपने भी तो तोड़ ला, अपने भौजी भी तो तोड़ ला, भौजी तोरे जड़ा थी। हनुमान तउबे नाई के, इनका इतना समझाए, कहे मोर भाई चला आवा, नाई आए। अरे, अरे, का भा, का भा लक्ष्मण? हम पाती उसी ने तोरा बाबू। का भा? क्यों रे? हमारे चौका है, हम तोरा ना, हम ठंडी में से रह ले, लेकिन हम पाती न तोरा बाबू। पाती न तोड़बे? हाँ। तो हमहूँ न तोड़ब। अब एक काम करी। हाँ। लागत है फिर दिहाड़ी पे हमका जाए के पड़े। क्यों रे? हाँ, जा दिहाड़ी पे तू। अगर मना काम हो तो हम बुला ले, हम आ जाए। अब चलते हैं मुन्ना मिस्त्री से बात कर लिया, चलिए यहाँ दिहाड़ी पे। अब कितना दे, कितना न दे, तब की 300 रुपये देते हैं, अब की 400 तो भवई हुए। एक काम करी, हाँ, बोला। जा तू भौजी के लगे, हम जाए दिहाड़ी पे। हाँ, जा। चली? हाँ। चला फिर। जरा आता है ससुरा।